मम्मी गोड़ धरी। आवा यहरिया, तहार गोड़वा धइ लेई। का हाल है मम्मी? आइ गऊ नैहरे से घूम के? हाय राम रे, रहै दा हमार गोड़ ओड़ धरे के, पहिले तो यह सकली बनाए के लौटी यहाँ। ऐसन पठाए रहन बहिनी, हैं? यह हुआँ तोहार माई खाए पिए के ना देती रही, यह सकली बा, और यह कौन कपड़वा पहिर के आए बाटू? कतना नीक साड़ी सिल्क के तोहरी ताई बनवाए के पठाए रहन, और तू यह पहिर के आया हा? यह सकली, ना माथे पर बिंदी ना सिंदूर, कौने मेर आए बाटू बहिनी? सब का कहिए, इनके पतोहिया कुछ रहबे नाय बा। यह नैहर से लौटी हूँ, उनके शर्म ना लगवा, अकेले आवतिया। अकेले ना आया रहन मम्मी, वो रोडवा पर भैया छोड़ के जात हाँ, वही कहीं ड्यूटी जात रहे, कहे चला तोका रोडवा पर छोड़ दी, हुआँ से तुहूँ दोनों जने माई पूत चला जाया। सबके अतनी शर्म ना आई ना कि घरे से आन के लइ गए तो घरे तक छोड़ के जाए, हैं? रोडे पे छोड़ के जाते, कोनो गैर यहू तू जो यहाँ दशा के है? शर्म लिहाज ना आई ना गाँव देश वालेन के, रोडे पर की बताओ हमार नाती और तू पैदर आवत यहाँ। नाही मम्मी, हमहिन कहेन कि जा भैया, तोका ड्यूटी के ना देर होती है, जा चला जा, हम दोनों जने रास्ता देखे ही, चला जा, कै किलोमीटर है, चार कदम तो है रोडवा से घर आपन। तो तोहार सकल ही देख के बड़ा अजीब लागत, इतना करिया पातरी होई गऊ। हुआँ खाए पिए के तोहार महतारी भौजाई ना देत रही। बस तो तोहार महतारा हियाँ बहुत फोन पर कहे रहती, नाश्ता किहू कि ना किहू, खाना खाऊ कि ना खाऊ, सोएउ कि ना सोएउ। हुआँ तोका तनिका सुख ना रहा। या देखा कैसे झूरी कांटा होई गया हाँ जैसे। यह जीव देखे जरत है, कतना लोआ पोआ केस कइके पठाए रहेने सुन्नर मुन्नर, और या हाँ, हाँ, ये देखा, ना सकल देखे, ना सूरत, कैसे काली माई बन के आया है। हे मम्मी, जैसे गए रहन वैसे नहीं, एक तोहे तो सिर्फ बात बनावे का है, बल्कि हमार 2 किलो वजन और बढ़ा है। नैहरे से आए हैं तो बखान करबे करबू, हमें तो ना देखात है कौनी ओर बाढ़ा, तोहरे तराजू में बाढ़ा हुआ, रोज तौलतीन रहू, जतरा खाती ना रोज से तौली जात रहू। और यह देखा हमार नतियवा, फुलगेनवा केस हमार नात गुलाब यस खिला रहा, यह सुखवाए के कांटा कइके लइके आ रही। तोहार माई दूध उध ना लगवाए रही, यहाँ 2 लीटर शुद्ध भैंसी के दूध हम अपने नाती का लगाए रहन, घिउ चपरी रोटी खावत रहन, हुआँ दलिद्रन के का खवाए होइए, दाल रोटी पर राखे रहा होइए, हमें सब पता है। काहे के मम्मी दाल रोटी खवइहैं? उनके भैंस खुद 6 लीटर सुबेरे, 6 लीटर संझा दूध देत है। जतरा पावे उतरा मन मर्जी पिए, इनके सिवा और कोनो छोट लड़का हुआँ रहा? काहे केहू का बदनाम करत हो? हमें पता है, तू का हमरे नैहर वाले बिल्कुल नाई नीक लगते हैं। काहे के नीक लगिहैं? हमार नतीवा कांटा होई के आएगा, पतोहिया काली माई बन के आए बाटे, बिल्कुल करिया करिया पातर के। हम कैसे नीक लागे हमका? हमार सब बिगाड़ के एक लाई चबैना न दिहे होइए कि एक लाई चबैना एक लुगा लत्ता दिहे होइए। इहो धोतिया त हमहिन देहे रहन जौन पहिर के आए हू। हाँ मम्मी, भैया जौन है 2 किलो जलेबी देहे यहाँ खरीद के रोडवा पर मिलत रही, और लाई चबैना बैग के अंदर यहाँ दुई साड़ी हमका देहे यहाँ, भैया का कपड़ा देहे यहाँ दुई जोड़ी, तोहू का एक सूती धोती जौने मके पहिरे आए यही मके देहे यहाँ। यही सहूरे से हमार आवे का मन ना कहत रहा। हमका तोहार ई बात बोल बतकही बिल्कुल ना। हम हुआँ रहन बहुत सुखी रहन, तब तो दिन भर में चार बार फोन कइके हाल चाल पूछत रहो। हियाँ पहुँचते मान तू का का होइ जात है, और यही मारा हमार हियाँ ना रहे के मन कहत है। यही बिना तोहार सब पतोहे छोड़ छोड़ नैहरे या परदेस रहती, हमहिन एक अकेली है जौन तुहें झेली थी, समझू? अब आयन और औते मान तोहरे शुरू होइ गया। हे ले, ले जा अपन फुलगेनवा खिलावा, हम चलते ही अपने कामे में, और अगर ज्यादा परेशान करबू तो फिर चली जाबे। चली जाबे करबू, तेहा का जोर यहाँ ना, केहू का बोली दूठी थोड़ा करात है, जौन सच कही दा तो बहुत ज्यादा मिर्ची लागत है।